अरे दादा हो, यो करम ददई, यो करम। हमरे बोले मनई रिसियात हैं, हमरे बोले बरबर बरबर हुअत है घर मा। दादा, हम कुछ कह नाहीं सकित है अब, आय। हमार बोली भारू है। हाँ दादा, भूखी पियासी हन तोहरन सबके खातिर कि महारानी तोहार सबके रक्षा करिहैं, धन संपदा से भरपूर करिहैं तूका सबका। हम कहित है तू आपन मुँह बंद राखो, तू ना बोले हो। भैया क हमरे देखो दादा, भैया क हमरे, भैया हमरे तनिकौ नाहीं बोले कि अम्मा के साथे तू ई मेर काहे करत हू, काहे बरबरात हू, काहे जबान लड़ावत हू, भैया नाहीं बोले। ओ हमार बच्चा, तूका हम 9 महीना पेट में राखे रहे। सुन लियो, हमार बात सुन लो महतारी, तू तो बहिने से बरबर बरबर करथू, बरबराब बंद करो अब। खाली फरहर खत्तिर अतरा बड़ा बवाल। हम कहा, "ओ दुलहिन, तई उठ परा, उठ परा।" यहू नाहीं सोचिन कि अम्मा भूखी प्यासी है। लाओ तनी भर हमहिन कइ लेई, रोज अम्मा मरत ही, लाओ आज हमहिन कइ लेई। जौन फरहर रखा है, चलो ओका खाई लियो, चले, काहे रिसियान हियाँ बैठी हो? इनका हम जगाई ना। अरे दादा, तू 8 बजे तक परी सोवत ही, खाली अतरे तो कहा तू से कि ए उठ परो, ए उठतिउ नाहीं मेवालाल दुलहिन, ओ मेवालाल दुलहिन, अरे मेवालाल दुलहिन, तूका दादा हम ना कर घोराया। जौन व्यवस्था है, सुनो, ओका चलो, खाओ पियो चले, और इसको छोड़ दियो, रिसिया के ना बैठो। अघाई गेन हम का फरहार करी, अघाई गेन, जीव भरिगा हमार। ओ हमार बच्चा, जाओ कुटकुरे दुई परानी खूब बढ़िया से खाओ पियो। जवन आवा है फल फलूट, वका दुई जने आपन चापो। हाँ बच्चा हमार, ओकरे बाद में वह मिलाई लिए फोन, अपने नैहरे बतुआए। तू चलाई लियो मोबाइल, कहूँ पहुने मोबाइल देखो। यह ऐसा ही होत है। ओ बच्चा हमार, बाप तोहार अकेले सरसों काटिन, अकेले दवाइन, लाई बोरिया बोरिया धइ दीन, सरसों पेरावे खाओ, या कहवा जाती देखो, या जाती, देख लियो। अब ई ना पूछियो ना तू ना तोहार मलकिन कि ये कहाँ जाती, चाहे जहाँ जाए बच्चा, चाहे जहाँ जाए। का सुनावे बाजी हो सबका तू, हैं? पूरे गाँव का सुनावा चाहत हो? भैया रे, कवन ऊ घटना भया मेरठ मा दादा, जौन ऐसा है सबके मोबाइल पे आवत है, कहें कि तोहरे पूतक वही गति करब। वो हमार बच्चा दू दू ठो घर मा डराम धरा है। हाँ बच्चा हमार, वही रंग के धरा है, जौने रंग के डराम मा उनका रंगिन ही। वो हमार बच्चा, वह हमका धमकी दीहिन कि डराम घर मा धरा है, तोहरे लड़का वही गति करब। तब से बच्चा हमार, हमार जीव घबराइगा। महारानी थाने गए रहे, हुआँ कौनो मेर मनौती कइ के आए हैं कि उनका सद्बुद्धि दियो दादा, कुछ होइ सकत है, यक्के लड़िका हमरे। वो हमार बच्चा, आजकल मेहररुआ डराम मा पैक करथी मर्दन का, अस ना हुए तुहूँ पैक होइ जाओ। यही खातिर घबराए मारे हियाँ बैठी हन बच्चा हमार, हम फरार न करब। मिज्जस रहो दुई परानी नीक नीक, बस। मिज्जस रहो। आवे दियो बुढ़ऊ के, हम तो बुढ़ऊ के इंतजार मा बैठी हन। कम से कम वो आवे, उनका देख लेई, पता नहीं कहाँ चले गए दादा। हम कहते चुप्पे चली आओ अम्मा। जाओ, आवे दियो बुढ़ऊ के, आवे दियो, आज उनके देखो कौन गत करीत है। हाँ। का बात ही हो? ओए, काहे हिया बैठी हो बूढ़ा? हिया का करथू बैठी? सबेरे गए बतरी जून तू आए हो, बताऊ दोपहर कइ दिहो, कहाँ रहे हो? जौने रुपयवा खातिर साल भर परेशान रहेन कि अब दइ दिया है फलाने, अब दइ दिया है, अब रुपयवा दिया कहिन। हमहिन नाई गएन, लुटावन का लइ गएन, मोटकऊ भाई लइ गएन, नंगा भाई लइ गएन, अच्छा। चार छह जने गएन। हम कहा, "भैया हो, साल भर होइगा, अभी तक रुपया नाई दिहो, रुपया दई।" चलो ठीक है। तब जब सभे कहे लाग, तब वो करार किहिन ही, कहिन 15 दिन के मौका दियो, हम रुपया दियब। वह रुपया लावे चले गए रहा। तू तो कहा थी सबेरे गए, दोपहर कइ दियो, वही बताओ तू हियाँ का करथू बैठी? दुई परानी निकर चलो कहूँ, छोड़ो हियाँ मोह माया भी अड्डा रहो, धइ दियो भाई पटीदार का। बहुत जू उबाया है सब। फिर तोहार दुई जनी कुछ होइगा, कुट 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 करे लागियो, हाँ? अरे हे, हमार बात सुनो, तू भूखी प्यासी का करे रहा थी जब तूका करकचई करे के, झगड़ई करे के? हाँ, जब तूका लड़हिन का है, तब ई सब करब छोड़ दियो। हाँ, रस्ता मा लोटम जल लइ लिहो, जाए लगी है तो परपंचे बतुआत जात ही तू। उधर से लौटत ही जल चढ़ाई, तब परपंचे बतुआत आवत ही तू। हमरा बात में रिसियाया हूँ ना, कर तो तू यहाँ ही हूँ। ओकरे बाद कहत ही हम भूखी पियासी हैं, तो भूखी पियासी का करे की? पूते के बुराई तू करो, पतोहे के बुराई तू करो, आस पड़ोसी, अड़ोसी पड़ोसी के बुराई तू करो, जे आस पड़ोस मा रहत है, कोई छोड़त हो, कोई छोड़त हो तो बताओ। ई सब करब बंद कइ दियो। वो तू ही नाहीं, जे मेहररुआ भूखी पियासी हैं, वो अगर यही मेर परपंच करत हुए, तो वह करब बंद करें, नहीं भूखी पियासी ना रहें। आडंबर किहे का फायदा? आडंबर किहे का फायदा? लोटम जल लिहे जात ही, एक जनी आवत ही, रस्ता मिली, दू जनी परपंचा बतुआनी, कवन फायदा भूखे प्यासे रहे? जब परपंचा तुहका बतुआए क। हुआँ महारानी का स्थान पर जल चढ़ाइन बैठ गई, हाल चाल करे लागी, "अरे दीदी, तू बहुत दिन बाद मिलिउ।" वो कहिन, "हाँ, तू बहुत दिन बाद मिलिउ।" तो वह बिटिया से शुरू किहिन, बिटिया के सास के, बिटिया के ससुर के, बिटिया के नंद के, कुल के बुराई बताई। अब अपने बिटिया को सती सावित्री कहे लागी, "अरे हमरे बिटिया के कौनो कमी नाहीं है।" हे बच्चा, हे बूढ़ा, यही बर्बाद होन जात है समाज, यही बर्बाद होन जात है। हाँ, महारानी सबका सद्बुद्धि दिए, तुहूँ के दे दिए। जैसे हम कहूँ जाब तैसे हियाँ करकच होइ जाई। करकच कइ के मामला बनाए, अब आई है यहाँ बैठी है। लोटा लिहे तो द्वारे पटकाओ। चुप्पे चली जाओ घरे। नौर फरफरार का इंतजाम किहिनो तो चुप्पे जाओ, खाओ पियो जाए। हैं? हाँ, हम द्वारा काम निपटाई लई। अब जाओ कहूँ तोहार आवाज सुने तो बताई हम। बोलेउ ना। हाँ, बोलेउ ना। जाओ, जाओ।